नमस्कार भैया। अरे ओ भाई, वीडियो तो यार बहुत देखा थे तोरे सब, लेकिन यार कई जने यहाँ जौन चैनलवा नहीं सब्सक्राइब करते हैं, खाली वीडियो देख के मजा ले लिए थे। तो जे भैया अबहीं चैनल ना सब्सक्राइब किए हुआ तो भाई सब्सक्राइब कर दिया। हाँ यार भैया, सपोर्ट करा हमरो यार। हाँ भैया, आप सब प्यार दुलार तो बहुत करत थे, लेकिन बहुत जने आप भैया जी चैनल नहीं सब्सक्राइब किए हैं। तो भैया वीडियो नीचे देखा, अगर लाल लाल बटन होए तो ओका दबा के भैया चैनल सब्सक्राइब कर लीजिए, ओकरे बाद घंटी दबाई दिया। हाँ भैया, सपोर्ट करा यार तोहरे सब। तोहरे सबका हंसावे खातिर तो हमरे सब यार इतना मेहनत से वीडियो बनाई थी। अब तोहरे सबसे पैसा कौड़ी थोड़ो मांगत हई भैया, खाली सपोर्ट तो मांगत हई यार। वीडियो देखे तो भैया तो चैनलवा यार सब्सक्राइब कर दिया, अबहीं नवा चैनल आई भैया। हाँ तो भैया देख लिया, वीडियो के नीचे लाल लाल बटन होए, और ललकी बटन का दबाए भैया करिया कर दिया जाए, ओकरे बाद में घंटी दबाई दिया जाए भैया ऊपर वाली। ये भैया पहले से सब्सक्राइब किए हुए चैनल तो का भैया ब्लॉक में आई। अरे कहाँ गईस रे मटकी? अरे सड़ुआइन, अरे सुनत अहा? अरे कौनो ना सुनत है, का जनी कहाँ चला गए। भाई ये मेहरारू से तो हम एकदम तंग आइ गा है। ससुर कौनो काम सही से नहीं करती, चाही जवन काम रहे ओमन लेट लपेट जरूर करवाई। यह देखा, जजमान के फोन पे फोन आवत है। हेलो, हाँ जजमान। अरे पंडित जी, अउबिया कि ना हो आज? राजू बहुत लेट करत अहा, कहाँ हया? अरे जजमान, बस अबता ही, राजू निखरा है, घर से निखर चुका है। बस भैया, हम 5 मिनट में पहुँच जाब जाने। तब तक भैया अगड़म बाई जौन हुए, सर सामान सब जुहावत हूँ। हमें आवे में भैया ज्यादा देर ना लागे, बस जान लिया पहुँचिन गयन। अरे पांड़े यार, जल्दी करा राजू, तू तो लेट कर दिया था। अरे भैया, बस रही है भाई, राजू आइ गए जान लिया। जाने भैया, आज जात है हो, ये सुखी ललवा के यहाँ कथा का है, सत्यनारायण के कथा सुनइया बा सार। हम कहें सारे इतना पाप करा था, सारे कथा फथा सुना करा, सारे पाप थोड़ी तोहार धुल जाए। तो भाई वही जात है आज सुखी ललवा के यहाँ कथा बाँचे। पूरा वीडियो देखा भैया, आज बहुत मजेदार वीडियो बा। यार त यह मेहरारू से हम एकदम तंग आइ गई। अरे मटकी, कहाँ है सो? सड़ुआइन, अरे कहाँ है? तू ही ना आ जाती हो। का भाई मार चिल्लाता है? का भाई? अरे मटका, छतवा तो देबी, हम निखरी। कल यहाँ लाए रखे रहनो ही मोहरा, कहाँ रखे से उठाए ते? देखत है से इतना बूंदी बांदी होत बा, बरखा मौसम बा, कहूँ बारिश होए लागे तो भीज जाब। ला छतवा ला, ले रही, तैयारी अपने तरफ से रहे चाहिए। कोनो ना है, जे बरखा भीज उज जाब तो अलग से बीमार पड़ब। ला छतवा ला। हम कही का चिल्लाता है, छातो नहीं हेर पावता है। छोट छोट काम की ताई हमरे यहाँ महीन का पलाई है। अरे जा लइके आ जल्दी, अब का हियाँ खड़ी है? जाओ कहा या का कौनो सामान सही जगह में रख दिए। यह देखा, वहीं के नहु निखरती हैं। कहा थई दुइनो बहिनिया यक्के खानिया हैं। अरे तो ये नहु जौने घर में परी हैं तो वही घर के तो दशा दुर्दशा होई जाए। जौने से उनके बियाह होए, वह सार परेशान होई जाए, लाली लिपस्टिक और मेकअप से कब इनके करवावत करवावत। अरे भाई कहा थई भाई, चौबीसों घंटा वही मेकअप, वही मोबाइल। जीजा, जीजा। हाँ, का बा? कौनो फरमाइश आहे का तोहर? काहे, जब्बे हम बहिरे जाए तो तोहरे सब जरूर कौनो न कौनो फरमाइश जरूर लगाए दिया था। हाँ, बतावा का बा? जीजा, हम कहत है कि कथा कहे जाता है तो आवत के उ हमरी ताई पंजीरी ले आया और चना मिर्च, हमें बहुत नीक लागे चना मिर्चिया। हाँ, एक ठी चाहे लोटा ले लिया और चाहे डल्लू में भर लाया। बस ई है? जा सड़वाइन, हम तो कही कौनो बड़ा चीज के डिमांड करबू। पंजीरी और चना मिर्च तो पंडित होई तो लौबई करब। तू कहत यहाँ तो डलुइया में भर लाब और का। देखब सास सुखी ललवा कैसे ना दे। पंडित है यार, बनवारी पांड़े के नाम है हमार। कितना चाहिए एक डल्लू? बतावा, एक डल्लू ले आप पंजीरी। जीजा, पंजीरी और चना मिर्च एक ना मिला के ले, हाँ, ना नीक ना लागे। अरे तो कौनो बात नहीं, पंजीरिया हम अलग गठरी में बांध लियब, ओकरे बाद जौन चना मिर्चिया रहे ओकर डलियो में भर लियब। वो टेंशन ना लिया सड़वाइन, अरे हम पंजीरी चना मिर्च आज तुमका लइके आओ कि वैसे आज गठरी बांध के लइके आओ और खावा जाए फिर एक हफ्ता तक। अरे सड़वाइन, जाती हुआ हमार झोरवा ले आती हो, वहीं हरगनी अब टांगा होए, जा ले आवा तो देखा वहीं पोथी पत्रा होए, लावा जल्दी, लेट होत बा। ई ले छतवा। हे लाव, लाव। अब कहत है कि आवत के प्रसादवा ले आया, नहीं तो भुलाई जा। प्रसाद ले आया और बाकी फल फूल जवन होई, अनार, सेब, केला, संतरा सब ले आया भर के झोरा में। अरे चिपलवा के माई, ते फिकर ना कर, ये सब तो अपन मेन काम है। भला हम प्रसाद और फल फूल छोड़ब हुआ? तब पूरा बांध बूंद के गठरी में लेके चलाओ कि हुआ रखो रखो। ए लॉकडाउन में ससुर कथा फथा का कौनो मामूली बात थोड़ो है। ई लिया जीजा अपन झोलवा। लावा, लावा सड़वाइन, लावा निखरी फटा से, लेट होती है हो। जीजा भुलाए ना जौन कहे ही, और हम आओ जौन कहे ही, लेट आया, नहीं तो भुलाई जा वही सब। ए तेरी मेहरारू के। अरे हम भुलाब ना, तोहन टेंशन ना लिया। खाना फाना बनाई ना आज, आज के व्यवस्था वहीं से ले आओ सब बांध के। अब आज 2 साल बाद जात है कथा कहे, तो एक महीना के तो राशन पानी तो बांधिन के लाओ ससुर। दान दक्षिणा तो हम जीएसटी लगा के लेब। हाँ, वो पहले वाला जमाना चला गया, 11 रुपया। चली हो भैया, नहीं देर होइ जाए। और तब तक भैया तो सब यार वीडियो लाइक करा फटाफट, ओकरे बाद भैया एक शेयर करा खूब। और भैया बहुत जने हैं जे चैनल नहीं सब्सक्राइब किया है, तो भाई फटाफट देख लिया, नीचे लाल बटन होए, ओका दबाए भाई करिया कइ दिया जा। ओकरे बाद में भाई घंटी दबाई दिया। अरे भैया यार, तोहरे सबकी ताईं इतना मेहनत से हम वीडियो बनाई थी भैया, सपोर्ट करा यार हमार। अरे यार, कम से कम दक्षिणा समझ के यार सपोर्ट कर दिया हमार, कमेंट फेमेंट करा करा यार। चला थई भैया, फिर आगे देखा वीडियो।